ठीक से चला। सजनवा हमरे ओढ़ के रजाई सूता। वाह, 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 वाह। ऐसे सुन ले, के ना सजनवा हमरे ओढ़ के रजाई सूता संगवा। अरे उठौबा साइकिलिया, हम दबान हई। साइकिलिया उठौबा, दबान हई। अरे रहिया वो रही तो सजनवा हमरे करत आवत है। का कभी लड़बड़ाई गया। लड़बड़ाई गए। एक तो लड़की देखे जात रहेन, ई सार मारे कुल एकदम भरवा भिंड कइ दीस। देखत है? कुल खराब कइ दिया। वही लड़बड़ाई गया, जान के ना किया, चला। ठीक है, चला, हाँ, रहिया ई हुआ है। हाँ। बैठा बा फिर। अरे वैसी आवे के रहा तो तू ऐसी पेल दिया, लाइके हियाँ पहुँचाइ दिया। अरे बाबा, चोट लाग गई बड़ा। चोट लाग गए। ठीक से चला, और दूसरे के मोहारे पे चले के बा, लड़की वड़की देखे के बा हुआँ। ठीक ठाक से तुम्हारा हमार कुल पोजीशने खराब कर दिया। नहीं दादा, ठीक है। का ठीक है? ले तू ही चलावा दादा, हम उतना चलाए ना पाए, कुंटल भया तू राजू बैठे। तू कौन हाथी से कम हया? अच्छा, चला, चला दादा, जौन होइगे, तौन होइगे। हाँ सारे, एक दाईं हाथ गोड़ तोड़िन दे है, अब से हमें जौन बा सीधा स्वर्गलोक पहुँचा देबा। चलबा ना तब? नहीं, तू राह ना देखे है, लावा हम लेके चली। हाँ, लिया, तू ही लेके चला। चला दादा, चला। चला। अरे सारे। सजनवा हमरे। ए दादा, ए, हम गिर जाई। अरे दादा, गिर जाई हो। अरे सजनवा हमरे ओढ़ि के रजइया सूता संगवा, अरे सजनवा हमरे। गनवा नीक लाग भइया। अरे दादा, हाँ हो। हियाँ वल्ला बा, जौन बा। हाँ ससुर, हई न त का मर गई। अब तुम्हें कहे रहन ससुर साइकिलिया बैठे का, और तू हियाँ आया पड़ रहा है। दादा बैठत रहन साइकिलिया तोहरे। उल्टी गए, उल्टी गए। अब हम हुआँ कहत हई गनवा अच्छा लागत बा। गाना गावत रहा था। अरे जवन तै गाए रहे उहे हमहू सोचन लावा लगाते चली। हो, पकड़ा दादा, पकड़ा। चल। ये राही बैठाए रह जाबा, जौन दादा, बा, समय निकल जाए। ऐसी पहुंच जात, माटी ना लाग बा। माटी वाटी ना लाग बा। चला। चला दादा। हम लेकिन अब साइकिल बैठब ना, पैदल ही नहीं, चला। अब पहुंच गई। पहुंच गया है? हाँ, खैचूपुर ये हुए। खैचूपुर? हाँ, हाँ, खैचूपुर। यह हमें सब खींच लिए थे। जैसे नहीं के, सब खींच लिया था रे। गाँव का नाव हुए खैचूपुर। अच्छा, अच्छा, हमें कहियो बताए ना रहा तू। का बताई, राही में बताए के मौका ना दिया। हाँ। गिरात गिरात लावत है, चला। चला। अबहीं दूरी बा? नहीं, नहीं, पहुँच गई। अबहीं कितनी दूरी बा हो? अरे बस पहुँच गई, ये हुआ। ये आ घरा? घरा ये हुआ। आवा, आवा। खड़ी हो दे, हाँ, हाँ, खड़ी हो। खड़ी हो, खड़ी हो। आवा। ऐसे से नहीं के लगावे टोपा, अब का कंघी लेके कान का पीछे इसी से करत है। अरे हम कहें दादा के जान खराब होई है, घरा बंद बा, घरा बंद बा, बुलाओ। बुलाओ। अरे केहू बा हो? केहू बा हो? का है, अलार्म लगाए हो? Oh my God! Wow! Jhagru दादा। हाँ, हाँ। तोहार समधिनिया बड़ी चपुआ बा हो। सच नहीं के। अरे, लड़की देखे आया है कि हमार समधिनिया देखे आया है? हाँ, हाँ, बुलाई रहे। हाँ? टूटी कुर्सी लेके आवा। टूटी कुर्सी? हम तो भैया टूटी कुर्सी पर ना बैठा बैठा। हाँ, सही कहत है। एक काम करा, हाँ। कुर्सी रहाई दे, अच्छा। चटाई मंगाई दे, हमरे सब चटाई बैठी है। फटी चटाई लेके आवा। फटी चटाई? हम तो भैया ना बैठब फटी चटाई पे। हमहू भैया ना बैठब फटी चटाई पे, हम ऐसे भुइयें बैठी है। हाँ। रह जा, हमरे सब ऐसे ठीक है। अच्छा, ऐसे बैठ लिया। बैठा। चाय पीबा कि दूध? ससुर नहीं के। चाय लावा, चाय। फीकी चाय लावा। फीकी चाय? हम तो भैया ना पिए। हमहू न पिए फीकी चाय। चाय न पीन जाए, दूध मंगावा, दूध। मरी भैंस के दूध लावा। ओहो, मरी भैंस? अरे यार, मरी भैंस। मरी भैंस के दूध हम ना पिए भैया। अरे, मरी भैंस के दूध के पिए, रहाई दिया। ए, काम करा, दूध दूध रहाई दिया, वही अपने लड़किया के दिखाई दिया हमरे। बेटियों, भूतनी के लइके आवा। भूतनी। अरे, ये का होइ गया? अरे राम हो, अब काव करी? अरे राम हो, अब काव करी? अरे राम हो। अरे चाची, ये का हुआ? अरे बहिनी, वही भूतनिया कहन कि लावा देखावा, इतने बहिनी इनके सोन बेहोश होइ गए। अरे अब काव करी? देखो, सांसा आसा चला गया। अरे बड़को, ई सब का होइ गे? अरे अब का बताई, जौन बाटे इनके सोन आइन, हम कहेन अरे वही भूतनिया के लइके आवा देखावा, इतने पे सब बेहोश होइ गए। ए चाची, इनके सबके सांसा चलत बा, काम करत है। ए, ए, जौन बाटे। ए, ए, वही लोटवा में पानी ला तो। हाँ, ला तो, ला तो, ला तो, हाँ, ला तो, टमाटर। अरे राम हो, अब का होई? अबे जिंदा हुई है तो उठ के बैठी है। हे भैया, हे। हाँ। का होइ गया? अरे राजू, है, सुन के हमरे बेहोशी छाई गई। हाँ? ये भूत बा। का? ए भैया, का तोहरे सब चौका है ऐसा यार? अरे, इनके भूत बा। भूत बा? हाँ, हमरे सब कहन लावा अपन बिटियावा देखावा, ते कहन भूतनिया लावा। अरे भैया, भूतनिया लावे के ना कहिन है, इनके पांच ठी बिटिया हैं। हाँ। वही में से एक बिटिया के नाम है भूतनी। अच्छा। वका कहिन है लावे का। हाँ, समझा। हाँ, लेकिन भूतनी लावे के ना लेकिन ये टुटही कुर्सी जवन बा, कहते हैं टुटही कुर्सी बैठा। अरे भैया, उ कुल इनके पांच बिटिया है ना, पांचों के नाम बाटे, जौन बाटे टूटी, फटी, फीकी, और मरी, हाँ। और भूतनी, ई पांचों इनके बिटियन का नाम हुआ है। ओ यार, हमरे सब समझी। साले बतावा यार कि यहाँ नीचे बैठे के पड़ा ना समझदारी में। अरे पहले जब कहिन के रे फटी लेके आओ, टूटी लेके आओ, अब हमरे सब जानते ही कुल टूट फाट लेके आओ थी। हाँ, अब इतना स्टैंडर्ड वाला इतना स्टैंडर्ड कपड़ा पहिर के आए, कुल मारे में सब इज्जत बेकार कर दिए। तोहरे सब। अरे भैया, अरे। हाँ भैया, उ कुल इनके सबके बिटियन के नाम रहा अरे है। तू और अपने बिटिया के नाव है ना पाए धरावे का टूटी और मरी है कुल धरायु भूतनी भगा। अरे भैया, हम जाए अपने बिटिया के नाम सुना। हाँ यार, नाव ना ठीक बा। हाँ, चला। चला। तो राजू भाग बेवकूफ बन गए हैं। हाँ। जानू, जानू। हाँ भैया। अब सबके नाव तू दिया बदल, यही कारण से तोहरे लड़की के शादी ना हो पावत अब ऐसे एक दिन तोहार बिटिया जौन बा बुढ़ाई जइहैं, अब बुढ़ाई के मरी जइहैं, अब तो बिटियन का शादी आदि होए ना, बहुत नीक नीक नमो धराए हो, तो का उ रखो नाम ना मिला है? नाही, सही कहा थी जैसे अपना हो वैसे बिटियन के नमो रखवाए हो। सबका नाव बदल दिया। कहो दादा, हाँ? समधिनिया तोहारी ना, हाँ। अपने बिटियवन के बहुत बेकार नाव धराए बा। अरे राजू, जौने स्थिति में पहुँचाए दी कि हमरे सबका भुईं बैठ के बतियाए के पड़ा हो। हाँ, सही कहा। अरे, उ तो दादा ना, इतना न संभारे होइत ना, तो जवन जवन नाव बतावत रही, हम पैंटवा मूत मारे। पैंटवा मूत मारे होते। अरे सही दादा, कुल तो छोड़ा जाए बहाए दिया। हाँ। अरे समधिनिया तोहार ना, हाँ, हाँ। नगहरा बैठ के, हाँ, हाँ। अब जवान मियाँ म्याऊं, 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 मारी काटी डाल दे ही वठवा आया अपन। और दादा, हाँ। बहुत चपुआ लागत रही लड़की। वहाँ लड़की देखे गए हैं, हमें समधिनिया देखे गए हैं। अरे, का समधिनिया ना देखे के चाही? अरे, देखे के चाही, लेकिन यही के मारा सारे हम तुम्हें कहूँ लेके जाए। अरे, जा दादा, हम बहुत, बहुत गहई जौन बा, बिटिया देखे, पतोह देखे। और देखाई में हमें बहुत मजा आवत दादा, मेर मेर के खाए के मिलत है, हाँ, हाँ। मेर मेर के चाय समोसा मिलत है, बहुत मजा आवत दादा। जैसे जवन बा तू ही खाई पर रहबे कर रहता बा, तो फुलाए है। का करी दादा, न खाई तो। अच्छा, न खाई तो। दादा, हाँ? ई अपने बिटियवा के नावा यही मेर काहे धराए बा? हाँ यार, ये हमरे ना समझ में आए। अरे ये बतावा, कुर्सी कही तो कहत बा टूटी कुर्सी लावा। हम तब जानी ना दादा, कुर्सिया टूटही होए, वही बैठे के परे। यही तो हमहू फेल होइ गए। अब दादा, ये चटैया ना, हाँ। कहिस फटी चटाई लावा, हम तो जानी फटही चिटही चटाई होए, वह पे के बैठे हमरे सब इतना स्टैंडर्ड वाला बनाई। सही कहा। हाँ? ये तो हम सोच के कहें कि नहीं, हमें सब वैसे बैठ लिए। हाँ, और हाँ? चहिया के जब कहा, हाँ। कहत बा फीकी चाय लावा, फीकी चाय हमरे सब पीत हो। वह ओकरे लड़की के नाम रहा। हाँ। पांच लड़की रही, परदिया में बताइस ना, हम पहले ना जान पाए पांच लड़की निकरी। लेकिन दादा, जब दुधवा कहिस ना, हाँ। तो मनत कहत रहा, पी ली। पी ली। अरे का समधिन दूध पी लेबा? अरे यार, तो हम यह समझेन कि दूध पीबा। और दादा ना, हाँ? ई मरी भैंस के दूध पियावत रही, बतावा ते। हाँ यार। हाँ? के मरी भैंस के दूध पिए? क्यों न पिए? हाँ? अरे जा दादा, हम जौन बा नेकुलन धरी वहाँ पे। लेकिन भैया, ओकरे लड़कियों के नाम मरी रखे रही। हाँ, का जनी कहाँ से एक हेर हेर नाम धरे बा। हाँ, चुन चुन ऐसन रख दी, बहुत बुरी जगह आए। और दादा, हाँ। जब बदिया में कहिस, काव कहिस? अरे, का लावत? अरे, कहिस ले आवा, भूतनी के दिखाई दिया। हाँ, तब तो बताओ, गाँड़ फाट। अरे, हमहू मूत मारे से बचन दादा, तो बेहोश होइ गए हम। हमरे चक्कर आइ गए। अरे, बतावा, ऐसो नाव दुनिया में बा हो। अरे, का बात है? हाँ? अब तुहू गजब का जनी के ससुर तुहें बताए दिही। अरे यार, वही चौराहवा पर ना, वही बंसिया की दुकनिया पे। हाँ। एक मिला कहिस, उनके बहुत लड़की सुंदर बा। और जाए के देख लिया, और थोड़ा सा गरीब है। लड़की सुंदर बताइस, समधिनिया सुंदर बताए हो। समधिनिया सुंदर बताइस। हम जानत हई दादा, कितना बड़ा छिनरा है। छिनरा है। हाँ। छिनरा है। छिनरा है, ये है। अरे, एक बार छिनरा है। अच्छा, चला। अरे, अरे, ससुर, ऐसी कौन लेके जाते तो लकड़ियों को काट देबा। तब रहिया का? रहिया तू देखे है, हम तो बतियात बतियात मस्त होइ गया। अच्छा, घूम, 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 वही की बा? हाँ, वही जाए के रहा। ले जाके यार, जगह ये ना बा। चला जाए कर। तू लेके चल सकी। तो आगे, आगे चला, तू बतावा। चल। चल। अच्छा, चला ऊपर।